का बा बाबू? हैं? हाँ। काहे बरबराता? कहा था हम पान चाटी होटल खोले आए सब, वही कहे जात में हाजिरी लगावे दोनों जनी। अच्छा चला बाबू, हम जात ही। हाँ भाई ठीक है, जा जा सबको जब ये बात है। हाँ भाई। हमारे रास्ता कहीं जिन जाऊ। जय राम। बाबू जय राम। भार बटोर ना जाए, पहुड़ी यहाँ आराम से, मलकिन यही घरे के। वो कचकचा के चला गए। उनका गरम गरम नरम नरम खाए के चाही, और एक ठी साँड़ पाल ले हैं। उनके बियाहे का आग लागी है। काहे कलकलात या दीदी? उनके हालिस बियाह करवावा, ए बरे कलकलात हो, बियाहे बरे परेशान है, तो का बीघा बेच दी हैं। अरे तो हीरोइन लवासा ना, जाए ले आवा हीरोइन। उनका नहीं, बुढ़ऊ के हीरोइन चाहिए, वो हेरत हा। वैसे बाप वैसे बेटवा, उन्हों हीरोइन हेरत हैं, का पता उन्हों हीरोइन हेरत रहा हुए। और सबसे पहले तो हमरे ये बात से गुस्सा लागत है, काम का कौनो भी निकरब, उनके चिमनी में आग लगावा। हाँ। उनका नौकर वही हम। हुक्का वे पियत है ना, आग लगाई अपनो सबे। उनके साथे बियाह भा, मत मन कहत कबो कबो बुढ़ौना के फूंक दी बढ़िया है। हमरो तुहे मन कहत है, बहुत रद्दियाँ बाप बेटवा, जेने कहा उनका साँड़ छोड़े हैं, घूमत रहती, कौनो काम करे ना, हीरोइन चाहिए उनका, बियाह करिए तो। अरे वो गोर होते न, तनी नीक सुंदर होते ना, तो काज नहीं के तक ख्वाहिश देखती। तू हमसे का बतलाती है, हाँ? काम धंधा नाहीं करे, हियाँ हमरे लगे बैठी है तू। तू मेरे से लड़ती रहा तू का भैया? तोसे ना बतलाब का, जाओ गौना वाले से बतलाबे। हियाँ मेल्हा जिन, हम ना करब खेती बाड़ी ना कुछ। खेती बाड़ी करे वाले माई बाप ना बियाह करे ना, हम चले अपने नैहरे अब। तो का हमरे माई बाप हमका खेती बाड़ी करे ना बियाह यहाँ का ही? हमहू ना करब, जब तू ना करबू तो हमहू ना करब। ये बात अपने बुढ़ौना से काहे नहीं बोलतू तू? तू काहे बुढ़ौना से ना बोल, तू काहे हमसे कहत है, हम काहे सुनावत है? हम घरे में बड़ी है। बड़ी है तो हमहू छोट ही। तो ठीक काम करा तू। तो तू बड़ी हो, तू काम करा। एक ही बुढ़वा बाटे, एक ही उनके बेटवा बाटे, एक ही पतोहियो ढंग के पाई हैं, एक ही और खोजत हैं। अरे तू बहुत ढंग के बाटू का, जाते बाबू समझाते, अब जाते नैहरे जाबे हम। चल दे। तू चला बुढ़ऊ के लगे नैहरे जिन जो। चला बाबू के लगे चला। हाँ तो बाबू के लगे जावे का, बाबू डरा दे का, पहले बाबू चलते बतिया करी तब जाब, ठीक है? तोका पकड़े जरूरत का बात करू, पूछ के तो हम जाब। आए? पानी पत्ता कुछ न पाबू, यही टाइम सबको नाक खत्म हो जोत कहू। ये बिना कि जौन हमरे घर के मनई जाए टिया ना, न पानी पियाओ का, न चारा डाले का, न कुछ नहीं। खाली सब अपने घमंड में चूरियां और कुछ नहीं। इनका जो दिन ना रहा, वो दिन का समझ में आए। का जनी कहाँ ससुर के नाते ज्ञान कि पानी पत्ता नहीं करा सकते। का बा बाबू? हाँ? का बा? कहाँ? काहे बरबराता? कहा था ये हम, इनका पानी पत्ता कुछ मिले कि इनका जो है खोल के भैया दी, बताओ। देखा बाबू, हमसे काम वाम ना होए, हम बियाह कराओ बस, हम कुछ ना जाने। अच्छा, हाँ, बियाह ही सहूरे पोए तो आए, आए, बियाह करा दी, बियाह में मेहररुआ ऐसे रोवे तो। हम कुछ ना जाने, हमारा बियाह करोगे तबे काम करब, नहीं ना करब, बस बात खत्म। हाँ, तो जीवन में सही कहा है, जौन कहा है, जीवन में मिल गया तू जौन। हाँ, तो ससुर के नाती बूढ़ा कोखिन तू जन्म ले लिया, कान कैसे जन्म लेते माई खाई गया। चल, ओका पतिया बटोरे कि नहीं? हाँ, ओका बटोर दे। आवा, चल। या देख ले बाबू, एका बटोर तो दे। आई बहावा के बहायो? अब वही हम बहाव, बहाव ना, पहले हमारा बियाह हामी नहीं भरता, कान का बात होगा। का बताई अब, तोहार बियाह शादी, तू हीरोइन से बियाह करबे, हीरोइन ना खाली यहाँ संसार में, चला। जा हेर के ले आवा का हुआ। हम कहाँ से जाई हेर के? दुनिया के बाप बेटवा के बियाह करावत ही। करावत हाँ, लेकिन इतना नहीं तू कहबे तारा के तारा ही लावत, हम ना लाए पाऊ भाई, यो बतावत है। एक काम करा, हमारा हिस्सा बांट दे, हम कई लेबे बेच बाच के अब। आय? हमारा हिस्सा बांट दे, हम बेच बाच के अब कई लेबे। का चाहता? रहा नहीं चाहता का घरे में? हम ना रहा चाहता, बस हमारा बियाह हो के बस। बियाह हो के जा, चला जा, कतो जा, बियाह करके लौट जावा, जा। भैया बियाह ना कर पाऊता। ठीक है, फिर अब कौनो काम हो कहे तो बताओ। अब कहा थी जितने कहा थी उतने मान जा, नहीं तो जान ले खोज जे तो कहियो बतावत है। दू जने यहाँ ससुर लियाड़ा, दू जने यहाँ घरे में तीसरे से लड़त यहाँ, तू अलग से माजू का आया, सबको हमका मारे के लग लिया, ये जान लिया। एक हजार लेके आओ का पहले भाव बार की। हम बाद में बहा दे बाबू, भाई हमारा काम करे मन ना आया, ठीक है? आए तो हमरो मन न रहे ना, तो घर दुआर में खत्म, ये जान लिया, हमरो मन नहीं ना। चला, दिखा दे तो का। ससुर के नाती मन का चला जात है, जान पड़ता है कि कमाए कवावत है। आय? जौन मर्जी तौन जौन अटे जात है, ऐसे आवत है, हाजिरी लगा के चला जात है, जाना पढ़त है स्कूले में। आय? इतनी खाद कहे रहे कि रच के जौन अटे लगा दिया, बहा दिया, हम तनी भिंडी सिंडी चार ठी बो देते, जौन अटे काम नीक लाग। ए बाबू, हम जाते नैहरे। आय? कहाँ जात? नैहरे जात हई। बाबू, हम नैहरे जात हई। हम जात हई बाबू, और ना जात यहाँ। अरे हम जानत हई जात या, लेकिन का बा, का जात? हम जाते, मेरे हुआँ भाई के तबीयत खराब है। हाँ, तो तबीयत खराब है तो जा, घंटा पार में चली जाओ, और का? तो हम तो जात ही नैहरे, सुनात नहीं यहाँ, उनका कहत हा जाए का? घंटा पार में ना आ पउबे, 5-6 दिन लागे। हाँ। अब भैया एकदम भले हो जाइए तब अउबे, ना तो आउब ना अबे। तो 5-6 दिन में तो जौन अटे, इहाँ जौन अटे सब एकदम समतर होइ जाए, खेत बारी। बाबू जानता, तू दू जने इनका समझावा, तू दू जने समझा, हमरे हिस्सा बटत है भाईन के, जाते ही हम बंटवावे। अरे बंटवाओ तो आ जाबू भाई दिना भरे में। कहाँ दिना भरे में, पंचायत होए तबे तो बटे। का बताई भगवान, तोहार सबका मेरे समझाइन में ना आवत है। क्यों कहत ये पंचायत हिस्सा बटत है, घंटन ना लागे, तो का एक आध देखा बाबू, हमका 1 साल होइ गया नैहरे गए, हम जात ही बस। हमरो जब से बियाह भा बाटे, आज 3-4 साल होइ गया, अबे तब से महू ना गए बाटे, हम जाबे तो रहबे। कहत ही भैया, एक एक जने जा, काहे के सबको एकदम अर्रा बांधे आ। हमहू जवन जाई ससुरारी, तो बताओ घर छोड़ दी? हमरो सार बीमार है, तो का करी बतावा? तू बुढ़ाई दाई कहाँ जाबे? हमका सबका जाई नहीं देवइया, ये बुढ़ापा होइ के जात हाँ ससुरारी सारे के दवाई कर, खुद चलाई नहीं पावता, सारे का दवाई करवाओगे तू? अच्छा, ये बतावा हमका, केहू एको जनी पूछू कहानी पानी दाना कि नाय? हम ये पानी दाना करे आइन नहीं। अबे हम सबे ना खाए, का तोहका पूछी? आय? अरे भैया, सारा दिन बीत गया, कुछ खाए नहीं। का करी ना खाए, तो बहुत ना खाए बाटे। हम जाते नैहरे बस, हमरे भैया बहुत सीरियस बाटे। हिरास आई जाती है हमरे। एक जने यहाँ नो दिखाए चला गए, ये दो जने यहाँ, ये अलग है बतावत यहाँ। अच्छा सही या कहाँ आओ, नैहरे से मोह बहुत ज्यादा है। चलता ही देखा था इनका नैहरे के यहाँ ले जाता है। का विजय भैया? हाँ मुन्ना भैया। अरे यार, फोन आ रहा है हमरे लगे, जानते कि नहीं? नहीं तो। काहे रहे ना? फोन आ रहा। मेहमान करे रहे ने, तो ले कहन करे चलते ही, हुआँ पियरा मड़ावे के है, बिट्टी खिया। अरे यार, फोनवा तो आ रहा, हम तो भुलाइ गए भाई। आओ चला जाए, बाबू से पूछ लिया तो चली। पूछ ले बाबू, आओ चली मड़वा दी यार, परेशान हुई, जानता चलो, क्यों है ना उनके घरे। जय राम बाबू। जय राम, जय राम भैया। और का हाल है? सब बढ़िया है भैया। ठीक है। हाँ, सब ऐसे खेती बाड़ी एकदम? खेती बाड़ी एकदम बहुत बढ़िया है भैया, चला जाता है, मालिक सब ऐसे बीते जाता है। हाँ, ऐसे कैसे चल जाए? कहते बिट्टी के फोन वोन आ रहा है? हाँ भैया, फोन वोन आ रहा है और देखा जाए के कराए जब मनीष कमजोर यहाँ। हाँ, पियरा कह रहे मड़वावे के। हाँ, हाँ भैया, जा। हम कहे नो भैया के लिया ही जाए। हाँ, ना लिया इनका। हाँ, लिया ही जाए। लिया जा फिर भाई, लिया जा, मनीष कमजोर यहाँ करा जा भैया, सब समझ के जितना काम बाकी हो जाता है 2 रोज में। हाँ, जो लागे से। हाँ, 2 रोज जो लागे, 1 रोज, 2 रोज करा के सब चला, कोनो तकलीफ और हो पूछ ले बिट्टी से, कोनो काम और हो तो वो करा जा। ठीक है बाबू, हमसे जाते हैं। जा, जा भैया। बाबू, हम जाते हैं। जा, जा भैया, आराम से जाया। बड़की माई, हाँ, ये बैठी है। का करी दुल्हनिया? जानू बड़की माई, हाँ? आज छुट्टी पाए हम जात ही नैहरे अब। हाँ, अरे जा भैया, ये बहुत बुढ़वा तोहार राजी यहाँ है। कच, कच, का हम पास भाई इनका अब। अब पास बहावे के नहीं है बिटिया, बतवा, जा तू अपने नैहरे, अब बुढ़वा मर जाए, तब तू लौट के आऊ। हमहू सोचत हई बड़की माई, तेरे ही में बड़की माई। हाँ भैया। हमहू जात हई, बाबू से पूछे है। हाँ। हाँ, तो जात पूछे नहीं, इनका का जनी कौन का मन के आग लाग गया, हमका देख के। हमका देख के इनके आग लाग गया। नहीं बहिनी, दोनों जनी देवरान जेठान यहू मनई धारा रहवा करा बिटिया। हमका ना रहे का ना, एकर साथे हम ना रहा बड़की माई, हम चले, हम तो आज बहुत नहीं खुश हैं। बिटिया, पतवा हू, सबके मिलजुल के रहे के चाहिए। हे बड़की अम्मी, बताई तनी कैसे घरा देखे ओखे जाऊ, अब बुढ़ाऊ कुछ जिन देखू, केहू खाना पानी जिन पूछू, हम जात ही। खाने पानी जिन पूछू। अरे खाना वाना जिन दुहुओ का, बस वो घरा ओरा माई से देखे रहू, सर सामान रखे रही, जौन बियाह कुर्सी उर्सी मिला रहा, सब हित बाटे, बेच ओच न ले। अच्छा। हाँ, ठीक है बड़की अम्मा, जात ही। बुढ़ाना मर जाए तबे आऊ। हाँ, तबे उबे करब, ओकरे पहले लौटब ना हम। वो नहीं खाए। हाँ, जात ही, ठीक है? जा, हाँ, जा, जा, भैया जा। ठीक है, हमार गदेला सब भले चला गए। ई बुढ़ौना हमारा घर फोरी, तो गदेलना को घर फोरी। भले चला गए। जा, जा, कौनो बात नहीं है। जा, जा, का हुआ बड़की माई, बरबरात ही तू? हाँ, ये बरबरात ही बेटवा। तोरे भौजैयन का जवन लगाए लगाए रहन हैं बुढ़ऊ, बेचारिन तंग आइ गई ही, तो हमसे कहा रही कि बड़किया माई जात ही हम नैहरे। हम कहे, "जा बिटिया, तो बुढ़वा बहुत हरामी रहन है, और घर साफ होइ गवा।" बड़की माई, तू ही ना हमारे घर खोवत गया। नाही बेटवा, हम नहीं घर खोए। और का? ना, हम बेटवा घर ना खोए ही, और तहार भौजइये जात यहाँ, हमार कौन गलती है? वैसे हमरे बाबू हवे यहाँ बहुत बरबरात ही, उनका बियाहे के कई दिन से कहत है, नहीं सुनत है। ठीक है, कौनो बात नहीं है भैया। अब तोहार दुआर तो आया, अब तू जाना, तोहार भौजाई जाना, हम का करी बेटवा हमार। ठीक है, हम बाबू हमरे सुनत उनत नहीं, सोचत है भौजी के साथ हो जाए, कहीं जाए जुगाड़ लग जाए वही। अच्छा, हम चलता ही बेटवा। ठीक है। हाँ, तू अपन जा भौजाई का। बाबू एकदम जान ले दिमाग खराब कर दे हैं हमारे, और कुछ नहीं। ना नहाब ना धोब, अब तो जाबे करब हम। बहुत होइ गया इनका सबके का दसना। हमहू जात ही अब। ए भौजी, हमहू के लिया चला, हम घरे ओरे रहब हम। जा, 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 वही के साथे जा, जा। हमारे साथे ना, जब अपने घरे ना लिए जाए, इनका का करे अपने घरे लिए? जा, जा, उन्हीं के साथे जा, उनके तीन चार ठो बहनियाँ करवा दी हैं। हमारे जौन यहाँ ना सब बड़ी बड़ी हैं, हम छोड़ इनके कचर डई हैं। तो का भा, हमारे तो इनका फारी नहीं है पकड़ के, इनका कैसे बियाह होए? हम नहीं जाए तो हमका लिया चला बस। हमारे क्या हीरोइन एक्टर नहीं है जानू? हमारो घरे में ना है ना कोई हीरोइन। हमारे सब कायदे के मनई यहाँ लाइन लेंथ वाले। यहाँ हमसी। अरे तो हम चल, भगवती कर, तोहार बियाह को, तोहार बाप करवाइए, काम करवाओ। हैं? इनको हीरोइन चाहे, चाहे हीरोइन हेरता ना बम्बई जा, पता है इतना, इतना के बनाए खवाए? इनका इतना, इतना खाना, इनके बुढ़ऊ हीरोइन हेरत रहे, नौ हीरोइन हेरत हैं। बुढ़ऊ हीरोइन ला रहन, तबे हीरो बेटवा पैदा कर देन। गली गली दिया ला खेरत हैं, तोरे खातिर बिटिहनी नहीं मिलत यहाँ। ठीक है, कि तू, दूजे खूब चिल्लाए रहा, मैं जाते हैं बाबू को बताए कि जाती हैं जा भगवती गढ़, जा बता बाबू। खा के चर्बी या चढ़ के मारे, ए, गलगला जिन, हम जौनी कहीं जाओ, रास्ता कहीं जिन जाऊ। हमहू जरूरत ना बा, जौनी कहीं तहार पाँव पड़ा, कहीं हमरो पाँव पड़े, ठीक है कि नहीं? तहार पाँव पड़ जाए, जमीन जर जाए। हुआँ जमीन न जरे, सोना पड़े, जहाँ जहाँ पाँव रखा वहीं वहीं सोना पड़े। सोना नहीं तो चांदी पड़े, हाँ। आपे शकल देखे, हाँ? तहार शकल बहुत नीक है। करेठ। अरे तू का रे भुजिया निकोली ना। जौनी का हम जाए, तुहाँ हीरा मोती गिरे लागत है। हमहू जहाँ जाए, तुहाँ चांदी, सोना, हीरा मोती सब गिरा, ठीक है? तब ये हम कितना लेके आ रहे हैं? तू कितना लेके आ रहे हो? ये जौन पहिरे आए, सब हमारा देन है। अरे तोहरे देन है ये, तू आपे देखा, ठीक है? हम जहाँ जाए, तुहाँ सोना चांदी सब ऐसे गिर जात है। हमका काहे सुनावत है तू? हम कह दे कि दलिद्री है। तो तू कमाए। कहाँ आया हीरा मोती गिरता है? का? कहाँ आ गिरता है चांदी यहाँ नहीं, जहाँ जहाँ जाती हुआँ चौराहा पे हीरा मोती सब गिरत आ गिरा तबे तू बिल्डिंग बनी। आए, आए, वहाँ नहीं तो तोहरे खूब रहा। आए, बनवाए रे। बतावत जा, खाली ये लड़त जाऊ कौरो कुछ होए। हम लड़त नहीं है बाबू, हम जात ही नहीं है रे। आए? हुआँ बंटवारा खातिर पंचायत जुट गया होए। का बताई हम कुछ हमारे भैया अस्पताल चला गई है, हम जात ही। ठीक है? कैसे इकट्ठा ही सबको परेशान होइ गया। अच्छा, एक काम करा, तनी हियाँ आवा, 2 मिनट हमसे मिल लिया, ओकरे बाद तू जा। आवा, आवा तनी। अब इनसे मिला, अबे तक उनसे मिले, अब इनसे मिले। जा, उनसे मिला 10 घंटा। का तही, तोरे सबके लाज शरम नाइन का? हम यहाँ सुनब, सुनब ना, हमका बहुत बेर होत है। हम ई बतावा, तोका सबका जान ला कि अब सही में कहत रहे, गन्ना नाहीं बैठत है, एक गाँव से लायक तोका सबका हम पछतात है। इनका पहले लाया कि हमका पहले लाया? ए बाबुआ, हम ए सब जब गौना में रहत रही हैं, तबे हमका देख के जरत रही, लेकिन हम कहे कि कई लिए माई बाप का न कई लिए बियाह बना था। गौना में खूब उड़त खात रहू, जानी त कहत रहे जिन बियाह करवावा देवरे का। चल अच्छा ठीक है, जब तो आ सबके ये आए ना, अच्छा ठीक। अच्छा चले बाबू, हम जात है। हाँ भाई ठीक है, जा, जा सबको, जब ये बात है। हाँ भाई, हमारे रास्ता कहीं जिन जाऊ। हम जय राम। बाबू जय राम। हैं? जय राम। जय राम। ए सब एक मार्केट जात है का? नमस्ते, नमस्ते। भैया गोड़ लागत है। बाजार उजार तो सब घूमे जाती है का दोनों जनी? नहीं। अरे तो भला तू का कर चला आया? हिस्सा कुआ बटवा थमाउतिन रहे। तो का बाबू, कैसे आई तू के या दिक्कत ए बाबू, हाँ। भैया, जब बीमारे रहे, का करे चला आया है? आवत रहे देखा है? हाँ, इनका सब पर ना आवत चाहिए, सब है पागल। हाँ। अच्छा। देखा तो बाबू, हुआँ हिस्सा बटता, ये चला आए ने। बैठ जा, बैठ जा। कहो, जब वो बटत रहन तो जो रटे रहते, कहो, जा तो रही, कहे तो। ये हमरे कुछ समझ नहीं आवत है बाबू, का हुआ? हैं? हाँ? का बात होती? कहो, का बात? का होता है बाबू, दू जनी का करती हैं? पान चाटी होटल खोले आए सब, वही तो जात में हाजिरी लगावे दोनों जनी। जौन ससुर के नाती परदेस में आ, छह सात ठी होटल खोल दे, हम गिन नहीं पावत है कै होटल है। ये सब जात रही नैहरे कहीं तो आए तबीयत खराब है। आ एक आदमी तोरे ये कहो, हिस्सा बटता है। नहीं तो हिस्सा नहीं बटता है। कहाँ तबीयत ही खराब है, एकदम देखा ठीक ठाक बैठा ही। अब का बताई, ये सब यार नहीं, कहीं कहीं तबीयत खराब है। अब का हिस्सा नहीं बटत है, का कर चला आया आवत रहे तो। अब भैया तो बीमार है तो कौन जरूरत रहना आवे बिना? कहाँ बीमार है, तो ठीक ठाक है, का झूठ बोलती है? का भैया झूठ बोलता है? हियाँ का करे चला आया तू सबे, हम कहत हई। आवत तो रहे है, का कष्ट करे जरूरत रहन का? अरे फोन के रहन, कहेन जा खेतो तुम काम वाम करा दिया। ये तो दिन ये भागत तो हमसे चला है। का भैया, घरे रहो तो आवत रहे। के फोन करे रहा? तोका दू जन का अपन घर संभालेगा कि नहीं? हाँ? तू जान ले, सुन लिया, भले करे भाई, आ जा दोनों जने, सुन लिया। ये सब हमका जान लिया, जब से गोहूँ बोए शुरू से, इतना बड़ा जब गोहूँ रहन तबई से, तबई से हमका ऐसे नाच नचाए ऐसे, आए, गोरू बरदा न पानी देइए, न दाना देइए, ऐसे रच के होक्का पियत रहे, हमका रच के आग लावा। बताओ, ये सब सही जौन कहे जाए अरे यार। भैया, जब खाए बन जात है, बुझ जा चूल्हा, तब इनका आग लावा। अरे तो जैसे तहार बाप है, सुनहु बाप, इनका सब सेवा ना करे के चाहिए तो हमार बाप होक्का ना पियत। जब खाना वाना बन जाए, जब दोपहर हो जाए, आग बुझ जाए, कहिया लावा आगिया दई दा, आगिया कहाँ से आई? दोपहर में ना 12 हो सारा दिन हो जाए, सारा दिन हो जाए, एक फूंक ना पे, अने सबके रंज के मारा। अब एक खोखा तहाँ बीमारी पकड़ लेके इलाज कराए, हमका बताओ। पहले बताओ दोनों जनी, अगर एक खेते बाड़ी में न करे, तू दोनों जातिया करे, हैं? समझ जाओ तोरे दोनों जनी के। अब अरे बुढ़ापा है, तनिक सेवा कई देत जा, बाप है। हम कहा तई भैया का जरूरी है पीबे करे का? तबीयत ये खराब हुई, दवाइया वहीं से न करावे के पड़ी। अब का तई दवाइया ववाइया तो मान लो तू अपनी जगह, जब जियत रहा तब तो दवाइया कराइया हो, ये सब तो बाँट डावत ये वैसे ना। ये सब बतावा कहिए, नहीं हम नैहरे जात हई, हमरे भैया के यहाँ हिस्सा बटत है, इनका कहीं कि तबीयत खराब है। कहो, अब हम देखा भाई, टेलीफोन आ नहीं, दोनों जने एक गाँव के है। देखा ही बिना देखा, या इनका देखवारी करे, बियाह करे, तुरंत वो बैठा रहे ने, या इनके बाबू बैठा रहे ना, तुरंत कहन कहो, कहते भाई हो जात बियाहवा, त हम कहे भाई चला कौनो दिक्कत ना है भाई, दोनों अपने आए भाई, हो जाए, अपन खास रिश्तेदारी रही। या कई दे बियाह भाई, जैसे जान पड़ता है, रोज जैसे जान ले मुर्गी लड़त है, ये जान ले। हम तो ये कहती भाई, हाथ जोड़ता ही लेके जा, और ससुरन के नाती वो सारे फोन करत हैं, तो हमसे बतलाइए ना सारा दिन। एक जने और आन लिया आड़ा, बियाह बिना उन्हों परेशान है। रोज उनका हीरोइन चाहिए, हम कहाँ से लाके दी हीरोइन? हाँ? का हमार ऑर्केस्ट्रा में नाचत है का भैया? ई नहीं बताओ। बाबू। हाँ? तो नाचा तू ता बेटौना। हम तू का जावा करा ना, उ लिया जा नचावा। जेका हीरोइन चाहिए, ओमा आवत हीरोइन। ओमा हीरोइन आवत, पहिन ला लहंगा साड़ी, नाचत जा खूब। अच्छा, ये दोनों जनी बतावा, जब तू दोनों जनी इतना हमरे सबके सामने बोलत, ये तकेल में कितना बोलत हो? अब दिन भर कचकच ही बड़की माई यहाँ भैया बगली। जा पूछ ले, जा पूछ ले, से कचकच कचकच दिन भर लाग रही है। जो पूछे के ना है ना, अब दोनों जनी सुन ले, पहले सुना, शांत रहा करा, बाप आइन जा लगता रहता है, सेवा पानी करा। बिटिया के तो ना मन ले, अब कई ले अपने मन का, ना जाता ही ना ये रे, ही तो का घट घट खवाओ, गलती होई गई हमसे। हाँ, गलती हो गई, मौसे का काम कराओ आई है। करवावा ही जिंदगी में काम हमरे इनकी। ये घरा बन रहे काम दे, हम सबे काम ना दे, ठीक है, जिंदगी में। अरे आ दोनों समझ रहे, दोनों जनी, बहनिन दोनों जनी हो। हम एक चीज देखा बतावत है, हम इनका सबको एक आकर ना बोला बा। आज जाए आपकी भैया, ससुरन के नाती तो जाए अपन अपन लेके बाय, हाथ जोड़ता है, बस हम ना इनका सबका संभार पाऊ। हम खुदे ना रहबे हियाँ। बाबू कुछ ज्यादा ना बोलब, जौन आपसे बने करा। नहीं। काहे कि हम सब जिंदगी में इनका सबका काम ना रख देब, ना रख पाउबे। चला बाबू, गलती होई है, ना ही जाता ही हम सब है। या नैहारा उसी चक्कर में जात रहे, काकी जौन यहाँ बड़की माई, ओनही सब लहवा लहवा के। तो दूसरे काम का आवत है? अभी बतावा, काम धंधा करत जावे घरे, अभी नहीं कहते कि सब जाए टक्की मारे, जब तोरे समय हो तनी चली जा खेत बारी, आय? हम नहीं, कहते नहीं। बाबू, अपन काम आ, अपन काम करे, क्या अपन घरे दुआर रहा, खाए पिए, बनवे खाए। जितना खेत आ, सब घरे कारी बगलिया, और ये मनई नहीं दिखाते, तो बतावा, हम नहीं अकेले यहाँ आई, तो कम से कम सबको मिल के खाई लिया, नरम गरम संझा सबेरे में, तो क्यों काटे कोई मटक के मारा? चला संझा पियरा काटा, काटा दुई दिन में। हाँ, तो अब जब कहा गया तो काटा, नहीं तो फिर हम तो खोजत ही उठे भाई, झाड़ दा एकदम लग जाए लाठी से। हम सब यही बाबू करिए परेशान जिन हो, अब दोनों जनी कुछ कराए, हाँ। तो हमका सबका बताओ करा। अच्छा ठीक है, अब चला हम सब चलते, चाय वाय बनाई थी। हाँ ठीक है, हाँ, चला बनवा जा। सही कहते कि ना कहते दुल्हन? पता नहीं, सही कहता कि ना कहता, हमसे नहीं मतलब। तोरे सही झूठ में का जनी। हाँ, नैहरे नहीं जाए पाए, पैदा सही कहता, सही कहता। देख लिया हो, हम तो काली अरे भैया, जब हमरे तोरे सामने दोनों जन इतना बोलत नहीं है, अकेल में तनिका जिए ना देइहैं, खाना पानी ये कुछ ना पूछिहैं एकदम से। ये जान ल्या कि हम बात शेर की तरह जियत रहे ना, अब जान ल्या एकदम चूहा कइ दिए हमका। अब का करी बाबू, केका समझाई बतावा? अब भाई चाय का तू कटाऊ तो अंदर अंदर करी। अब चले, चलाओ, चल दुकान चला, पियाई चाय, ओए बताई। ओए चला के तो दिखा दियो। हाँ, चला, उससे कमो हो जाए, हाँ, हाँ, आवा। चला। आवा। ओए गा हमरे लिए अड़ाऊ, चला उन्हों तनी मिल लिया। या आई कि चला, आई कि केतवा का पिया, चला, ठीक है, अब की चला। हाँ, आवा।